ये है माखनपुर गांव। माखनपुर गांव में बाबू साहेब लम्बरदार रहते हैं और वो बड़े धनवान हैं। उनके पास लाखों करोड़ों की संपत्ति है और वो दिल से भी धनवान हैं। गरीबों की बड़ी कद्र करते हैं और गरीबों में हमेशा दान ही किया करते हैं। और उनके पास तीन नौकर भी रहते हैं। एक होते हैं काका, जिनकी उम्र 56 साल बताई जाती है, और एक होते हैं भाई, उनकी उम्र 20 साल बताई जाती है, और एक होते हैं मुंशी, मुंशी की उम्र 30 साल बताई जाती है। सभी लोग मान सम्मान से रहते हैं। सबसे बड़ी खास बात ये है कि जो मुंशी होता है, वह धन लालच के कारण बड़ा ही कमीना होता है और बड़े छोटों का मान सम्मान भी भूल जाता है। तो और आगे का सीन आप लोग वीडियो में देखिए। जमींदार बाबू साहेब। हाँ काका। हम कुछ काम से है, यो कहवैया है, कौनो बात, हम बड़ा परेशान है। अरे निधरा, कहा, कौन परेशानी, कारण का हो तोहरे? बाबू साहेब, हम वही अपने घरा रहेन है, एक ठी मड़ई धरे रहेन है। बाबू साहेब, अब का बताई, अनहिया आइ गे है, हमार मड़ैया जौन बा वही अनहिया में उड़ि गे है। मड़ई उड़ गे? मड़ैया उड़ गे बाबू। अब जाए के जौन हमार पड़ोसी वन आई ना, हाँ, हाँ, हाँ। वही मड़ैया पे से धाई उठी बाबू। अच्छा, लुटौना के? हाँ, वह लुटौना, ओके भाई, घिसियौना जौन बाटे। हाँ, हाँ। अरे बाबू, बहुत गरियाए बा हमका। तो गए रहेन ओकरे हियाँ मड़ैया माने आपन। अच्छा, मारे गए रहे? हम कहेन ले आई धाई ली। अब बाबू साहेब उ ससुर मड़ैयो नाय देत बा और गरियावत बा, कहत बा, "आपन मड़ई अगर हमरे मड़ई पर से उतार लेबे त हमार होई जाए खराब, हम देब ओब ना।" चला, छोड़ा जाए दे। अब भाई मुनीम हमार आ जाए तो तू पक्का बनवा ले राजू काका। हाँ बाबू साहेब, कुछ मदद कर दीन जाए पैसा वैसा के। जवन 4-6 लाख रुपए जरूरत होए, 10-20 लाख के। हाँ बाबू साहब। अब तो हमार मुनीम आए, हाँ। उसे ले लिहा। हाँ। चाहे चेक ले जा, भेजवा लिहा, हाँ, हाँ। और चाहे कैश ले लिहा उसे। हाँ, हाँ, हाँ। परेशानी ना उठाओ काका। बैठा कहाँ, खड़ा है काका? अरे बाबू साहेब, अब का बताई, बहुत हैरानी होई गे बाटे। तो बाबू साहेब, का बताई, बाबू साहेब तो नीके मनई है। ई मुनीमवा साला इतना हरामी बा। बाबू साहेब कितना रुपया दिखाई दे, 4-5 लाख तक जौन चाहे मिल जाए। चार हमें लागत 10-20 हजार में दे, चला देखा जाए। जमींदार बाबू साहेब। हाँ भैया, बोला। जौन नइकी दुल्हनिया लाए है बियाह के। तो का होई? अरे बहुत परेशान कर दे बा बाबू साहेब। का होई भैया? अरे कबो कहा लाली लिपस्टिक पाउडर नाई ने। और कबो कहा कि चाट चाउमीन फुल्की खाए के मन बा। अच्छा। तो कुछ खर्चा बर्चा हो दे देता बाबू साहेब। तो ठीक बा भैया, मेरा मुनीम आवत है ना, हाँ। जवन 10-20 हजार काम होए, हाँ। ले लिहा, जा खियावा पियावा खूब दबाई के। राजू, हाँ। हमार परजा पौनी है, राजू हमार नाऊ है, तुम्हें टेंशन का लिए जरूरत बा? हम तो है ही है। 36 बुद्धि लगावत बा यही। काका। हाँ। कौनो हेडेक जिन लिए, कौनो टेंशन, जवन पैसा कौड़ी, रुपया पैसा, गहना गुरिया, जवन काम लाग जाए, हमरे रहते हुए एको रुपया के चिंता जिन किया कबो। ठीक बा बाबू जमींदार सिंह। एकदम। लम्बरदार जमींदार बाबू साहेब की जय हो। जय हो, जय हो। कहो मुनीम, बहुत देर कर दिया। हाँ, थोड़ा ऐसे काम ज्यादा रहा है। और नलका जौन बा, टोटी जौन है, अच्छा। पानी ना सप्लाई देत बा, और मिस्त्री बोला के देखवाए है, हाँ। हमें जौन बा 4-5 लाख रुपया लागे। चलो, जवन लागे, लिख दिया रजिस्टरवा में, दे दिया निकाल के। ठीक बा, ठीक बा। और एक काम किया और। हाँ, बतावा। काका है ना? अच्छा। काका के मड़ई उड़ी बा। तो मड़ई उड़ी के बा, कहते फिर से छाई ले, कौन दिक्कत बा? अरे, गाही बच्चा बूढ़ पुरनिया मनई है, काका, इतना करे के चाही। और जवन 10, 20, 50 लाख रुपया काम हो, इनका पक्का बनवा दे, खूब बढ़िया महल। पक्का बनवाए दी। और का? दादा गरीब है, इनके भाई बहुत बिटिया बेटा सब यह एक बात है। राजू, हमारे राज में तो गरीब ना हो के चाही। तो वह अपन घरे ना बताए देते। ए, चुप रहा बे, ती हुर दे मुँहा में। चला ठीक। और एक काम और बात, हाँ। नाऊ के। हाँ, हाँ। इनहू कुछ पैसा काम बाटे। अच्छा, सबके पैसा काम है बा? अरे, थोड़ थोड़ गरीब मनई है, कर्जे पौनी है, देहे ले बहुत नाव होत है। अच्छा। इनहू 10-20 हजार जौन लागे दे दिया। का करिए 10-20 हजार रुपया भाई? ए, अपने मेहरारू चाट चाउमीन खियइहैं। तो 10-20 हजार का के देते, 1000-500 दे दे, उतना में काम होइ जाए। वो तो एक रोज खियाए चुक जाए, बहुत ललचही मेहरारू ओके। हमें लागत नाऊ से ज्यादा बाबू साहेब आपे जानत हैं। अरे का करबा, आजकल के मेहरारू जानत ना है, तू देखत है कलजुग के कैसे हैं? देखत है, चला ठीक। जमींदार बाबू साहेब, अब हम सब चलते हैं। राम राम। राम काका, राम राम। जमींदार बाबू साहेब, हम सब चलते हैं। ठीक है जी। तो ठीक है फिर, जाई हमहू नहा धो ली, हमें कहूँ जाहू के बा। जमींदार बाबू साहेब। हाँ, बतावा। ई बतावा, जे जितना मांग लेत है रुपया पैसा, मतलब जवन कुछ, ओका तुरंते दई देत है। ई बतावा, ऐसे देत रहबे, ऐसे देत रहबे, एक दिन भिखारी बन जाबे कि नहीं? अरे भगवान वह लायक करे हैं, दे हैं, तो देम का बजात राजू। यस ना सोचे चाहे, गरीब दुखिया के भला करा। हाँ, तो थोर थोर देवा करा। अब उनका मड़ई उड़ गया बा, मड़ई धरे 2-4 हजार दे दे होते, अब उनके खर्चा नान मेहरारू मांगत बा, तो 1000-500 उनहु दे दे होते। ई का उनका पक्का बनवा दे, उनका 10-20 हजार दे दे। देखा, हमरे लगे जे आए बा, गरीबी दूर कइ दे ओके। गरीबी दूर करत करत एक दिन अपने लागत गरीब होई जाबे लम्बरदार। चुप रहा राजू मुनीम। ये बताओ, भगवान उतना देहे हैं तब तो देत है। अब मुनीम औकात में रहा, ज्यादा ओवर न बोला करा, जितना कही उतना करा करा, ना है इतना दो मारा खींच के। नहीं बाबू साहेब, जौन कहबा दे देब, 50 लाख उनका दे देब, 25 लाख उनका दे देब। हाँ, दे दे, कौनो बात नहीं, भगवान देहे हैं उतना। ठीक बा, ठीक बा, दे देब, दे देब बाबू साहेब, दे देब। रहा, हमहू लेइत है, घबरा ना। देब 50 लाख, लिखब जौन बा लिखब 75 लाख, देब 10 लाख, लिखब 80 लाख। घबरा जिन, तू देखी कितना बड़ा, कही मनई थोर थोर दे, तो बड़का जमींदार लम्बरदार हैं, बतावा। सोचत है इनके केउ बा ना, मर गए के बाद जौन धन दौलत हो बचा रहे हमारे यहाँ, लेकिन का बताई, ये तो बाटी में बांट आधा, अधिया तिहाई का खत्म कर देंगे। इतना देर होई गए, अब बलवाए उन्होंने भाई आए ना एक्को। जमींदार बाबू साहेब, जय राम। जय राम, जय राम। का हो नाऊ, कहाँ बहुत लेट कर दी है? जमींदार बाबू साहेब की जय हो। राम राम काका, राम राम। बैठे, बैठे, बैठे काका, आओ। और ठीक बा बाबू साहेब, के साहब बुलवाए हैं? यस बा काका। हाँ। कि अब हम तनकी जवैया है हरिद्वार घूमे। अच्छा, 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 नहाए धोए। नहाए वहाए। हाँ, हाँ। तो जौन काम वाम बाटे, घरे से लेके खेते तक का, हाँ। आपन समझ काम वाम किहा। ठीक बा, ठीक बा। तो अगर पैसा कौड़ी के कौनो दिक्कत होए, तो मुनिमो हइये बा। मुनिमो बाबू साहेब बतावत हैं, ई सार बहुत कुकर्मी बा। ई सार पैसवा देत नाय। हाँ, ठीक बा बाबू साहब। तो पैसा कौड़ी ले लिहा। ठीक बा बाबू साहेब। कोनो टेंशन जे लिया, घरे के ना रहा। ए बाबू साहेब, जब आप हैं, तो हमें टेंशन के था के? हाँ, मुनीम ना आए न बहिन तक। बाबू साहेब, मुनीम के देखेन है, वे आवत रहे हैं, रहिया मिला रहे, अब्बे अउते हैं वे। ठीक बा, हाँ। आवे दे। जमींदार बाबू साहेब हैं, सबका रुपया बांटत चलत हैं, रुपया सौ आवत है, हरदम रुपया देत रहत है। फिर बलवाए हैं, चली देखी कौन जौन बाटे आवश्यकता आई फाट परी बा। बाबू साहेब। हाँ काका। थोड़ा जल्दी ये अइहैं लौट के, काहे से कि अब ना तो खेती बाड़ी भैया तापन। ठीक है जमींदार काका। बाबू साहेब की जय हो। जय हो, जय हो। कहो मुंशी, इतना लेट काहे कइ दी है? बाबू साहेब, थोड़ा काम रहा है और वह व्यवस्था कुल देखे लागे है और थोड़ा लेट होइ गया, जनते हैं समय काम रहत है। अच्छा ठीक बा, एक बात सुना। आए कि ना लायक हम जात हई हरिद्वार। अच्छा बाबू, अरे बाबू साहेब, बहुत बढ़िया बा। आप हरिद्वार जात हैं, जान ला एकदम ऐसे सुना है, हमार जियरा खुश हो हाँ, जान तनकी हरिद्वार जाए जरूरी बा। बिल्कुल बाबू साहेब, बिल्कुल जा। भगवान के दर्शन वर्शन कइ ले। हाँ, तुरंत जा, अब्बे जा, एको पैसा टेंशन ना ले। अरे और एक काम किया। है, अच्छी मिसे है। हाँ। इनके सबका काम वाम करवाया, देख, खेती बाड़ी, अरे, सब कुछ देखे रहे। बहुत काम करवाई, औकात से ज्यादा काम कराई, तू बाबू साहब टेंशन ना ले। लेकिन इहो सुन लिहा, इनके सबका तू पैसा कौड़ी जौन मंगिहे, दुख ना होए के चाही, तकलीफ इनके सबका। हाँ बाबू साहब। टाइम टाइम पे देहे रह्या, नाहीं तुहें पैसवा निकाले में बहुत गाढ़ लागत है। पैसवा हमार या, देव तकलीफे तुमका होत है। बाबू साहेब सही कहत हैं, जब ई सरवा माने कौनो बात तब। नहीं बाबू साहेब, देव, देव, देव। ढेर न देव, थोड़े देव, देव, देव। नहीं, जितना काम रहे उतना पूरा दिया। हाँ, मतलब जितना कही देंगे ओकर मतलब दे देव थोड़ थार। अरे पूरा दिया जितना मंगिहे। हाँ, पूरा देबै। तो हम चली फिर। हाँ, बिल्कुल जा। अब हमरे ऊपर विश्वास रखा, हम पूरा एकदम सब कारोबार ठीक है, ठीक है, संभाले रहे तू। ठीक बा, ठीक बा। ए काका, सुना? का भैया? अरे वाह। काका। का मुंशी जी? जानत है? हाँ। अब तो बाबू साहेब चला गए नहाए स्नान करे। हाँ, वही तो गए। अब काम ज्यादा बा, बिना बताए और बिना कहे हर काम होइ जाए के चाही। ठीक बा, एकदम मुंशी जी, काम बहुत बढ़िया और ना जान ला, बाबू साहेब हैं ना, कुल हमरे ऊपर जिम्मेदारी बा। और तोहरे सबका देव नौकरी से निकार अगर ज्यादा ऐड़ी मैड़ी करबे तो। अरे सारे, तू है बहुत पुरान चोर। और बाबू साहेब है ना चाही जौन बकलिया, ना जौन जौन कुबरी मरते ना तोहार हड़वा गोड़वा टूट जाए। जाने? ठीक बा मुंशी जी। हाँ, और कौनो और सुना, बाबू साहेब है ना, काम करे के बा ज्यादा, जितना कह पाया उससे ज्यादा करे के बा, को काम छूटे के ना चाही। ठीक बा। ना नौकरी से निकाल दे दोनों जने के। नहीं, नौकरी से अपना निकल नौकरी नहीं। नौकरी से सुना, एक चीज और, जब तक बाबू साहेब अइहें ना, तब तक रुपया पैसा मांगबो जिन करे। काहे से रुपया पैसा मांगे जिन, और कहूँ काम लागे, सब व्यवस्था हमका देखे के बा। कुल रुपया पैसा तोहरे सबका दई देबे, तो और कहाँ से देखब हम? ए हमरे सारे, काम करी इतना और रुपया देइ के होए तो इनके उखड़ परे, इनके हाथ गोड़ टूटी जाए साले के। अरे काव बताई, इहे मनावत है, हे प्रभुनाथ, हे परमात्मा, हमरे बाबू साहेब आई जाते तो इनके ससुर खटिया खड़ी बिस्तरा दूर कराई दी। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। सुना, हुआँ जौन बा खेते में ना, दक्षिण वाला? हाँ, दक्षिण वाला खेत गोड़े बा। और तू जा, बिना खाए पिए खेत गोड़ का आवा, जब पूरा खेत गोड़ का आया, तबे खाना मिले, तबे खाया। और एनहु के लियाए जा, और तुहू जौन बा, हाँ। गोड़ा जा और खाए पिए के ना लखा, वहीं खाना मिले ना, और लौट के काम करेगा तब खाए। जा, जा काम करा। भैया, आओ, चलिए। चला भैया। हाँ। बाबू साहेब ना होई हम, हम होई मुंशी, हरामी नौकर। घबरा ना, तो सबसे कुल मोटाई निकाल ले एक महीना के अंदर, जब से बाबू साहेब गए नहाए। तोहरे सब ज्यादा पैसा रुपया चाही, खाए के पाँच टाइम चाही, करे के काम बतावे ही परत, बिना बताए ना कह सकते हैं क्यों। हेलो दोस्तों, हमारी कॉमेडी वीडियो कैसी लगी? तो प्लीज़ दोस्तों, इस वीडियो में आपको कौन सा पार्ट ज़्यादा अच्छा लगा और किसका कौन सा पार्ट था, किसका इसमें मज़ेदार पार्ट था, आप कमेंट करके ज़रूर बताइएगा। क्या सही था, क्या गलत था, और आप लोग बूढ़ बुजुर्ग छोटे बड़े जैसा हो सम्मान करिएगा। तो ठीक है दोस्तों, आप लोग इस वीडियो को देख करके आप लोगों को अगर ज़रा सा पसंद आए तो सब्सक्राइब करके बेल आइकन की घंटी जरूर दबाएं। जरूर दबाएं। अगली वीडियो में फिर मिलते हैं, तब तक के लिए बाय बाय। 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 जब देखे के होई कॉमेडी तो देखिए रामू कॉमेडी यूपी 44।